अरे बुढ़ऊ लिअइले गरम समोसा खइले बानी हो, बुढ़ऊ लिअइले गरम समोसा खइले बानी हो, एही से बुढ़वै से दिलावा लगइले बानी हो, एही से बुढ़वै से दिलावा लगइले बानी हो। दिन रात बहरे से खाली समोसा जिलेबी मंगाए मंगाए के खात रहत हिउ। एकरे अलावा तोहरे और कउनो चिंता फिकिर बाय कि नाही? देख पतोहिया, फालतू के बतिया तै हमसे किहा ना कर। अपने बुढ़ऊ के पैसवा से मंगाए के खात हई, तोहरे लोग के पैसवा के नाही खात हई। घरा में खाए ओए के नाही पउतिउ? दू दू ठू तोहरे बेटवा हइन, पतोह हइन, बाय तनको ओए लोग के लिए तोहरे चिंता? अपने घरे में एतना खर्चा बा, तबो तुहे बहरवा से मंगाए खाए कउन जरूरत बा? दू दू ठू पतोह हइन तो का हमरे भरोसे आए बाटिउ? काहे न अपने अपने नैहरवा में फोन लगाए के अपने माई बाप से पैसा मांग लेतिउ, और चाहे तो अपने मनसेधुआ से पैसा मांग लेव, लेकिन अपने बुढ़ऊ के कमाई में से एक्को रुपया केहू के देवे वाली हई नहीं। नैहरवा वाले के भरोसे बियाह शादी कइके आए हई? तो का हमरे भरोसे बियाहवा कइके आए हई? देख पतोहिया, का तोरे माई बाप से हम एक्को रुपया दान दहेज लिहे हई? नाही। काहे नाही लिहे, एका नाय पूछबू? लेव पूछ लेत हई, काहे नाही लिहू? अरे यही मारे तो नाही लिहे हम, काहे कि हम जानित है दान दहेज लिहे से तोरे लोग आए के हमरे ही भरोसे बैठ जइबू। यही से एक्को रुपयवा हम लेबे नाही किहे, उठावे खर्चवा तोहरे नैहरवा वाले, जउन तुहे चाही। अब्बे उठौते तो हईन, तोहरे इहाँ बियाह शादी कइके आए हई, जेतना खर्चा लागी सब तोहरे लोग उठावत जइबू। तोहरे कहे से हम उठाइब? चलो भागो इहाँ से, हम्मे समोसवा खाए देव। तू बहरवा से समोसवा मंगाए के खाए लेबू, तोहार पेटवा तो भर जाई, तोहरे खाए से का सबके पेटवा भर जाई? तो का चाहत हउ, आपन समोसवा उठाए के तोहरे लोग के दे देई? उ कुल भुलाए जायु, एहमन से हम केहू के देवे वाली नाय हई। अरे बूढ़ा, समोसवा देवे के कहत बा, घर में कुछ खाना पीना बनी कि नाही? तो जाए के बनाओ, के तुहे मना करत बा? का बनाई? सीधा पिसान कुछ घर में बा? तू कहे का चाहत हउ? घर में सीधा पिसान नाय बा, तो आपन समोसवा उठा के तुहे दे देई? देखत हई, जब से हम समोसवा खाए बैठी हई, तबे से तू लौछियान हयू। लेकिन एतना जान रखियो, एहमन से हम केहू के देई बोइब नाही। गजब के बाटू तो तू, तुसे हम समोसा मांगत हई कि सीधा पिसान लावे कहत हई? तू जइबू इहाँ से, हमें समोसवा खाए देबू कि नाही? नाही तो बोलाइब अपने बेटउआ के, तुहे बढ़िया के समझाए देई। तोहार बेटवा माई के सिखावे में पड़े वाला नाही है। इहे तो कमी बा ओकरे अंदर कि माई के बतिया सुनबे नाही करते, खाली अपने मेहरी के बतिया सुनत है। कहियो कहियो हमें ऐसन लागत है कि हम ओकर महतारी हइये ना हई। ई जौने आए बाटिन, ई ओकर महतारी हईन। एही से खाली यही के बतिया सुनत है, हमार बतिया सुनबे नाही करते। अच्छा, उ कुल बतिया छोड़ो, तू यहीं बैठ के समोसवा खावा करो। कहत हई, 2 दिन बाद जात हई हम अपने नैहरे, जौन हमार मंगलसूत्रवा टूट गए बा, तनी ओका बनवाए देव। काव कहियो, मंगलसूत्र बनवाए देई? आज तक हमरे बिटिया कुछ बनवाए के दिहिउ नाही, और हम चली तोहरे लिए मंगलसूत्र बनवावे। देख पतोहिया, हमरे लगे एक्को पैसा कौड़ी नाही बा, तोका हम कुछ बनवाए के दे वे नाय पाइब। पैसा कौड़ी नाही बा, यही से समोसवा बैठ के चपते हउ। यही दरी पे अब्बे छोटकी तुमसे मांगे होते, त तुरंते पैसवा निकाल के दे देतिउ। देख पतोहिया, झूठ मूठ के बदनाम ना किहा कर। ना हम तही के मानित है, ना छोटकिए के मानित है। हमसे केहू से मतलब ना है, हमें खाली खाए पिए से मतलब है। समोसवा खाए के मिल जाए बस, और हमें कुछ नहीं चाही। जब देखो इनके नकिए टेढ़ रहत है, इनके नकिया कहियो सीधा होइबे नहीं करते। जाए दो, चाहे नकिया टेढ़ रहे, चाहे कनवा टेढ़ रहे, हमसे का मतलब है? हमें तो खाए से मतलब है। समोसवा मिल जाए बस, और हमें कुछ नहीं चाही। का करत है अम्मा? इहे देखो दुलहिन, समोसा खात हई, तुहू खइबू का? नाही नाही, समोसा खाए के हमें आपन पेट नाय खराब करे के बा, एका तुही खाओ। कहत हई अम्मा, तुमसे एक ठो बात कहवैया हई, कहीं हमरे बतिया के बुरा नाय न मनबू? देखो दुलहिन, चाहे एक बतिया कहो, चाहे 10 बतिया कहो, चाहे 100 बतिया कहो, तोहरे बतिया के हम बुरा मनबे नाय करीब। तब ठीक बा। कहत हई अम्मा, तनी हमें जाए के बा ब्यूटी पार्लर में। कौन ड्यूटी के बात करत है दुलहिनिया? अब तोका नौकरियो करिए करे के रह गए। अरे अम्मा, ड्यूटी करे के नाय कहत हई, ब्यूटी पार्लर जाए के बा हमें। अच्छा अच्छा, जहाँ दाढ़ी मोछ बनवाए जात है ना? अम्मा, ब्यूटी पार्लर में दाढ़ी मोछ नाय बनवावा जात है, मेकअप कइ जात है। हमहू चली का तोहरे सथवा? नाही अम्मा, तू का करबू वहाँ जाए के? बस खाली हमें 20,000 रुपयवा दे देउ। 20,000 रुपयवा देवे से तोहार कमवा चल जाई? अम्मा, वैसे 20,000 रुपयवा में तो कमवा नाय चली, तबो कैसे अटाए बटाए लेब। वैसे औरो पैसवा देवे चाहत हू तो दे सकत हू, लेवे से हम मना नाय करीब। एक काम कर पतोहिया, 10,000 रुपयवा अबहिन तै ले ले, बाकी के और पैसवा सझवा तक हम जुगाड़ कइके दे देब। अम्मा, तू केतनी अच्छी है, केतना हम्मे मानत हिउ। काहे नाय मानिब, तू ही तो हमार दुलारी पतोह है, तुहे नाय माने जाइब तो का बड़की के माने जाइब? जब देखो आए के हमसे लड़ते रहत है, ओका ना बताए कि हम तोका पैसवा दिए है। नाही, हम का करे के उन्हें बतावे जाइब, आ तुहू ना उन्हें बतायू। तनी बढ़िया से ब्यूटी पार्लर कराए वराए के आए। पतोहिया हमार ब्यूटी पार्लर जात बा, उ हमसे पैसवा मांगी, ओका हम देब नाही? अरे इहे तो उमर है मुँह में चूना उना पोते के, अब नाय करी तो कब करी? जब बुढ़ाए जाई तब करी, तब तक बैठ के हम समोसवे खाई। अरे ये छोटकी, कहाँ जात है इतनी मटक मटक के? ले आवा बहिन, घरा से निकरे नाही कि आए के टोक दिहु। तोहार आदत न जीजी बहुते खराब है। केहू कहीं जात है टोकारी जरूर मरबू। अब जब टोकी दिए है तो बताए दे कहाँ जात है। जात है ब्यूटी पार्लर में। कहाँ जात है, कहाँ जात है, कहाँ जात है? एक दाईं टोके से तोहार पेटवा नाय भरा, तीन तीन दाईं टोकत है। कहत है जात है ब्यूटी पार्लर में, तबो तीन दाईं टोक दिहु। कहाँ जात है, कहाँ जात है, कहाँ जात है? का करे छोटकी ब्यूटी पार्लर में जात है? का करे के जाए जात है? कहियो ब्यूटी पार्लर के नाम नाय सुने है कि उहाँ का करे के जाए जात है? सुने है, सुने है, ब्यूटी पार्लर में सब केहू सजे धजे जाथिन। नकिया के निचवा जौन बरवा जाम रहत है, ओका नोचवावे जाथिन। तोरहू नकिया के निचवा बरवा जाम बा, तहू नोचवावे जात है का? तू तो जब देखा उल्टा सीधा बोलते रहत ही जीजी। कहियो तो ब्यूटी पार्लर में गए ना है तो का जानो। भगवान जैसन हमें बनाए हैं वही में हम खुश हई। लेकिन छोटकी, ब्यूटी पार्लर में जाए के लिए पैसवा कहाँ से पाए? का हमरे पैसा कौड़ी कौनो कमी बा? ठीक कहीं न कहीं से हम जुगाड़ कर लेत है। कहाँ से जुगाड़ कर लेत है, तनी हमहू बताए दे छोटकी। का करबू तू ओका जान के? काहे नाई जानिब, हम तोर जेठानी है, पूछब हमार हक बनत है कि पैसवा कहाँ से आए। कहीं घरा में से कुछ चोराए वोराए के बेच नाई न दिहे। चोट्टिन समझे है का हम्मे? चोट्टिन समझे नाही है, चोट्टिन तय है, नाही तो ब्यूटी पार्लर में जाए के लिए पैसवा कहाँ से आए? देख छोटकी, सीधे से बताए दिहे कि तय पैसवा कहाँ से पाए। नाय बताए तो का करबू, मरबू? देखो जिज्जी, कुल चीज में हिसाब किताब लेत हिउ, लेकिन पैसा कौड़ी में हमसे हिसाब किताब ना लिहू। तोसे हम हिसाब किताब नाही लेत हई, खाली इहे इतना पूछत हई कि ब्यूटी पार्लरवा में जाए के लिए तय पैसवा कहाँ से पाए? अरे हमार मनसेधू पठे हैं हमरे लगे पैसवा, और कहाँ से पाए? अबहिन एको महीना तोहरे मनसेधू के परदेसवा गए ना भय, और पैसवा पठवे लागिन। अरे माई रे, केतनो बच के चलो, लेकिन जिज्जी चोरिया पकड़ी लेथिन। बताए दे छोटकी, पैसवा कहाँ से पाए? का पता तोर कुछ हम मदद कर देई। तू का हमार मदद करबू? काहे नाय मदद करीब? तोका ब्यूटी पार्लरवे में न जाए के बा। ऐसन एक ठो ब्यूटी पार्लर जानित है ना, उहाँ जाए के खाली हमार ते नमवा लेबे तो आधा के आधा पैसवा लेइहैं, बाकी के तोर कुल पैसवा बच जाई। अच्छा, तो डिस्काउंट मिली तोहार नमवा उहाँ लेवे से, तब ठीक बा। पैसवा अम्मा से मांगे है, वही हमें दीन है। अच्छा, बुढ़ंचो छोटकी पैसवा दीन है ब्यूटी पार्लर में जाए के लिए। तब जिज्जी हम जाई, बताए दे हमें कौने जगहिया पड़ी जहाँ कम खर्चवा लागी। हऊ सीधे जौन पेड़वा बा देखत है ना? कौन पेड़वा जिज्जी? अरे हऊ पेड़वा नाय देखात बा तोका? नाही देखात बा। जब बताए पे तुहे नाय देखात बा, ते में हम का कह सकित है? जाए के अपने हेरो। बताए दे जिज्जी, देखो हम तुहे बताए दिहे, तुहू हमें बताए देव। कहत हई हऊ जौन निमिया के पेड़वा देखात बा, वहीं बा ब्यूटी पार्लर बा। देखबे एक मनई बड़का छाता लगाए के पीढ़ा उढ़ा लेके वहीं बैठा होई। छाता के नीचे पीढ़ा लगाए के बैठा है, ई कौन ब्यूटी पार्लर है? कहीं नउआ के बतिया नाय न कहत है उ, जहाँ सब केहू जाए के आपन दाढ़ी मोछ बनवावत हिन। और नाई तो का, तुहू तो उहे करवावे जात है। जब देखो तब केस तू गुस्सा में रहत ही। गुस्सा में नाय रही तो काव करीब? पहले तू ई बताओ कि यहाँ तू करत काव है? देखत ना है, घास छोले आए है। तू दहिजरू के नाती जिंदगी भर घसिये छोलत रहिबो और तुमसे कुछ नाय होई। त और का करी, तू ही बताओ। का बताई, बियाह शादी कइके मेहरारू के ठो शौक नहीं पूरा कर सकत है। और तोहार माई जौन बाटिन, उनसे तो जैसे कौनो मतलबे नहीं बा। कुछ भी मांगे जाओ, कहिए हमरे लगे पैसा कहाँ बा। और जाए के वहाँ देखो, बैठ के उतना उतना समोसा खात हइन। अब माई के खाए पिए पे आँख करबू? कहाँ तोहरे माई के खाए पिए पे आँख करत हई? तोहरे माई से कहे, "अम्मा, का खनवा बनी?" तो कहत हिन, "जाओ, जौन मन कहे उहे बनाए देव।" बताओ, घर में सीधा पिसान कुछ बटबे नाहीं किहा, का खनवा बनाई? दुई दिन बाद जाए के बा हम्मे अपने नैहरे, और हमार मंगलसूत्रवा गए बा टूट। तू तो दहिजरू के नाती, तुहें भगवती धरे, कहियो बनवैबो नहीं। तोहरे माई से पैसा मांगे गए तो कहत हिन, "कहाँ पैसा बा?" माई के लगे का पैसा के पेड़ बा कि हिलाए दे से गिर जाई? पैसा के पेड़वा नाय बा तो छोटकी के कहाँ से निकाल के दिहिन? ब्यूटी पार्लर में मोछ दाढ़ी बनवावे के लिए, ब्यूटी पार्लर में मोछ दाढ़ी बनवाए जात है, जौन भी करवावे गए होए, पैसवा कहाँ से निकाल के दिहिन? खाली हमरही दाई तोहरे माई के पैसवा जर जात है, और छोटकी के नाई कैसे निकल आवत है? कहाँ माई केका देत बा पैसवा? तोहार माई छोटकी के दिहिन है पैसवा। हम खुदे छोटकी से पूछे है, ना विश्वास है चल के अपने माई से पूछ लेव। चल यही लगे पूछाओ, और अगर कहीं तोर बतिया गलत निकला तब का होई? तब के तब देखा जाई। चल के पहले तू अपने माई से पूछो, पैसवा दिहिन है कि नहीं। जब देखो तब माई के पीछे पड़ी रहत है। सही बतिया कहे से तुहू के खराब लागत है। तोहार माई दुई अक्खी हैं, खाली छोटकी के मानत हिन। अरे हमरा खातिर राजा जी तू ही हीरउआ, तोहरा पे केहू ताकेला तो जरी जाला जिउआ, तोहरा पे केहू ताकेला तो जरी जाला जिउआ। हमरा खातिर राजा जी तू ही हीरउआ, तोहरा पे केहू ताकेला तो जरी जाला जिउआ, तोहरा पे केहू ताकेला तो जरी जाला जिउआ। अरे हमार बुढ़ऊ कमाए कमाए के ऐसे पैसवा हमें दिहा करे, और हम मंगाए मंगाए के समोसा ऐसे खावा करी। कम पड़ गए होए तो और मंगाए देई। लाओ पैसवा दे। कहाँ से हम पैसवा देई? तब का बोले चला है? तनी त एक बतिया ई बताओ माई, का तै छोटकी के पैसा दिहे है? के कहिस तोसे ई बतिया कि छोटकी के हम पैसा दिहे है? कहत तो बाय हमार मेहररुआ। अरे वो झूठ बोलत बा। बुढ़ऊ के कमाई में से एको रुपया केहू के देवे वाली ना है, ना बड़किए के देब, ना छोटकिए के देब। देखो, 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 कैसन झूठ बोलत है तोहार माई। कौन जरे मरे हम तुमसे झूठ बोले जाइब? हमरे लगे पैसवा रहते तू मांगे आए रहे, तुम्हें देइत ना हम। बुढ़ऊ जौन कमाए कमाए के पैसवा हमरे लगा भेजत हिन, समोसा जिलेबी खाए खाए के हम ओरवाए देइत है। देखो बूढ़ा, तनी कम चालाकी देखावा करो। तू छोटकी के पैसवा दिहिउ ना है ब्यूटी पार्लर में दाढ़ी मोछ बनवावे के लिए? ई तो देखत है तू दुई पतोह के दुई आँख से दुई रकम देखत है। देख बड़की, बेकार के बतिया तै हमसे किहा ना कर। समोसा से बढ़ के इम्पोर्टेंट ना तुही बाटी ना छोटकिए बा। बुढ़ऊ जौन कमाए कमाए के हमें पैसवा देथिन, हम खाए पी के ओरवाए देत है, तो कहाँ से छोटकी के देब? पैसवा नाही बा हमरे लगे। ए अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, ले आए गइन ब्यूटी पार्लर से दाढ़ी मोछ बनवाए के। ए अम्मा, कहत है ना तनी पैसवा घट गए, कुछ और पैसवा दे देबू? कैसन पैसा दुलहिन? अम्मा, तू ही ने कहत रहे कि 10,000 रुपया अबहिन पकड़ो, बाकी पैसवा तुहें और दे देब। तो यही लागे बाकी पैसवा हमें दे दो, काहे कि ब्यूटी पार्लरवा में पूरा कमवा नाय करवाए पाए। अब तै का बोलबे माई, हमार मेहररुआ तोसे पैसा मांगिस, तै ओका देबे नाय किहे, और छोटकी एक बार मांगिस, तै ओका 10,000 उठा के दे दिए। अबहिन और पैसवा देवे के बकिए बा, लागत बा ब्यूटी पार्लर में आधा मोछ दाढ़ी बनवा के आए बा। का यहाँ आए के बकर बकर लगाए है उ? बकर बकर नाय लगाए है बूढ़ा, जेका तू मानत है अब वही के लगे रहबू। आजे हम जात है आपन चूल्हा चौका लेके अलगाई जाइब। अब रहू तू यही छोटकी पतोह के लेके। नाही, हम बूढ़ा के लेके नाय रहिब। बुढ़िया बहुत परेशान करत है, जब देखो हरदम बोलौते रहत हिन। तो का खाली लेवही जानत हिउ? अब रही यही छोटकी के लेके, हम तो तुहें अपने में नाय रखिब। हमहू तुहें अपने में नाय रखिब बूढ़ा। पैसा मांगे खाली 10,000 निकाल के दिहू। अरे तो हम रहिब केकरे में? बड़की नाय रखी, छोटकी नाय रखी, तो जाइब हम कहाँ? जैसे किहे है वैसे समझ। अबहिन घर में अलगाव बिलगाव भय नाही, बेटवा पतोह अगवे लात मार दिहिन।